का भा? अम्मा, तू सब झूठ बोल बोल के हमार शादी कराई दो। कैसन? हमें सही सही बतावा, तोहरे बेटवा के बियाह करे हो, हम तीसरी यही। हमार मम्मी और हमार भौजी कहे रहिन कि बिट्टी, अपने ससुराल में जय दिना रहू, सास के गोड़ दबाऊ और सास के बार ओर बान्हू, और नहीं तो सब कही कि एंकर पतोह अच्छी नाय बा। अब हमहू चाहित है कि अपने सास के सेवा करी, और हमार सास देखाते ही नाई है। सोचत है कि उनका बार ओर बांध देइत ना, तब रच के सोई लेइत, आराम कई लेइत। काम करत करत थक जाइत है। सब कहत हिन जिन करा, जिन करा, लेकिन फिर भी ससुराल है, न करब ना। आज सब कहत हिन जिन करा, बिहान सब कहीं आरिन बैठ के खाई के गइन। कहै लाए ना कहै, कहवावे लाए ना कहै। अच्छे से ये अपने नैहरे जाई ना, सब कहे, "हाँ, इनकर पतोहिया आरी बहुत काम करत रही।" तब अब अम्मा के देखी बाहरे है इनका, अम्मा कहे रही ना, "बाहरे जिन आऊ," लेकिन हमार मन कहता रच के बाहरे जाई, झाँक लेई, होई तब कहते, "अम्मा आवा," ऐसे बोलाई ले, जल्दी बाहरे झाँके। बाप रे, अरे दुलहिन, तू काहे बाहरे चली आऊ है? हम तोहका कब्बे के देखत रहे अम्मा, घरम नाई आऊ ना, तब हम सोचे कि हम ही निकर के चली। अरे भैया, तोहा भाई हम मना किए, बाहरे जिन आवा करा। हमें तोहार बार बान्हे के बा अम्मा। बार हम बांध लिए दुलहिन, तू परेशान जिन होवा करा। नाई अम्मा, हम बान्हब। हमार भौजी, हमार मम्मी कहे रहीन, अपने ससुराल में बिटिया जय दिना रहू, अपने सास के गोड़ दबाऊ और उनकर बार खूब बढ़िया से बान्हू, ताकि उनका गाँव देश कहाँ कहाँ उनका पतोहिया उनका मानत है। अरे तू ठीक हऊ है, तू जौन कहत हऊ घर में खाना पीना बनाए के टाइम टाइम देवा करे, गोड़ का दबाऊ बढ़िया भाई, त हम खुदे ही कुल करे लायक है। नाई अम्मा, हम बरवा बांध देई। नहीं, रहा दे, तू जा भाई, केउ देख ले, केउ देख ले त कहीं अपने पतोह से बार बन्हवावत है, अपने पतोह से काम करवावत है। अरे अम्मा, त पतोह कमवई करे भी ना आवत हिन ना। जैसे हमार बिटिया वैसे तोहो बिटिया, हम बिटिया नाई मानत है तो तू तब जाई थोड़ के सोई ले क्या? अरे जा सोवा जागा, जौन करे करा घरे में, यहाँ जिन आवा करा बाहरे जा। ठीक बा, तब हम जात है। हाँ जा। आऊ घरा में। हम आउब, इहो कि जा। अबे हमार चोरौधवा मिठइया बा। अरे बापा, अरे हम खाब तो चोरौधवा। सबके देहे रहे, अबे तोहरो हिस्सा रखे है। अच्छा, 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 ठीक बा। हमार माई ढेर नमकीन देहे बा। चला ठीक बाटे है, तुसे खाए ना हो जा। और जानत हो, इतना लेना गुलाब जामुन देहे बा। का बताई? और जानत हो अम्मा, काजू कतरियो बा। आई, गुलाब जामुन तो मत लग। और जानत हो, जौन खात हो सेंदनवा, उहो बा। अरे दुलहिन, तू हमें जिन परेशान करा, आऊ। चला। हाँ, चला, हम आउब। अब आऊ जिन बाहरे निकल के। ई देखे चाहे इतना मना के रहे, तब भी बाहरे निकल चली आवत है। अब माँ के देख ले कही, "अरे बापा रे बापा, इनका पतोहिए तो बड़ी लम्बी के बा, बड़ी नीक बा, वहाँ नजर टोना लग जाए, तो हम तो झरौते थक जा।" अब बेटवा गबा परदेस, अब बाना ये बावे अइहन, तब तो हमार कुछ जिम्मेदारी खत्म होए, जब से नहीं तब से हमार जिम्मेदारी बाढ़ ऊपर। अब निकली हैं तब, अब डांटब, अब हरक नहीं समझाई, अब निकली हैं तो उनका डांटब कि अरे हे अम्मा। का हो? सब कहत हन ना, हाँ? गोली दगना के पतोह बड़ी सुंदर आई है, देखबू ना का? का? गोली दगना। ये गोली दगना हो? ए, तोहरे घर के ना मौसा गोली दगना कहत हन ना, हमारी पतोह दिखाई दे। तो हमार पतोह, भाई हम अपन पतोह नाहीं दिखाई दे। नहीं, अपन शकल दिखाई दो, पतोह के ना दिखाबू। अरे हम चुचुक गए, ये सब हम अपन शकल दिखाई दे। हम देखब बस, हम नहीं जानी। देखा भाई, हम ऐसे हम ना दिखाऊ अपन पतोह। काहे ना दिखाबू? आज जान कौन दिन है? हाँ। आज मंगर है। तो का बाबा? हम मंगर के अपन पतोह ना दिखाओ। ना दिखाबू, मत दिखाबा, हम जाके खुदे देख ले। अरे तू काल आओ देख लेबो। ना, हम आजे देखब, अब्बे देखब। अरे हम सुनी था तू नजर लगावत हो। अरे बूढ़े पगलई हऊ का? छोट के लड़की। नाहीं हम देखब, नाहीं हम देखब। शांत रहा। चला हम दिखा दे, बाकी हमारे पतोह बेराम ना हो पावे। जैसे अब बीमार हुई, अपने करतूते बीमार हुई है। चला अम्मा। बोलत बोलत तो बढ़िया था हुआ। चला, अम्मा, चला दिखा दे। चला दिखा, बाको करन, आपन नजर जिन करो। ए अम्मा, बचाए रहू, नहीं तोरे बटरुआ के कैसी हम गाड़ दे। चला। चला। ई का? करे तो का कहे है? चला, जैसे सब करत हैं, बेटा के तरह दफना देते हैं, ऊपर से टाइल्स वाइल्स लगा देते हैं, ऐसे तार पतोहियन कह दे। अरे बाप रे बाप रे। अब समझ लो, टाइल्स वाइल्स जिन लगाओ घरे, नहीं तो तार बेटवा गए। अरे हमार बेटवा परदेस से अउबे न करे, हम हरक देबे। बोलाए वाली है ना, एक फोन मारिए ना, ससुसिया मेहरारू है, चली, चला आएंगे, दफना जाएंगे। अच्छा, चला, तोहाँ देखाई दे, तब हाँ, चला, देखावा। एक बात ये अम्मा, हम सबके चेहरवा देख के बताई दे के कैसन बा। ई बात बा? हाँ। चला, चला, अच्छा, तू बताई दो, तब हम कम से कम हम अपने से होशियार हो जाबे। छुड़वाए दे, कह दे, एकदम, एकदम, का कह जात है, तोहरे बेटवा खन के गाड़ दे, ऐसे बहका दे। आई के भेज दी, ऐसे सास हम चाहत अरे तू रहे, अम्मा। ऐ सोच के हिसाब से रहा। का भा? देख, आई है तो हाथ मुँह देखा ही है। अच्छा। अम्मा देखे आई हैं? हाँ, तो हाँ, देख। हे अम्मा। अरे, अरे। खुश रहा। आज बड़ गंवार हो का बहिनी, तू तो हमार बेइज्जती करा देता हूँ है। भौजी, यहाँ हमरे पापा से बियाह करबू तन के बुढ़ान है। का कहू हो? कहा थे भौजी, तो बहुत निक लागत है। ये अम्मा केका ले आए का आई? तो क्या कर रहे हैं? ए भौजी, ना करबू तो हमरे दादा से बियाह कर लिया। का कहे रे? बहुत कमात है। ए, तो काम को, कानून का फूकत है? कहा थे भौजी, कहाँ का आई हो, कहाँ तहार घर हवा? हमसे पूछा, बताओ। अब मत खाए, देख लो ना। बूढ़ा मनई मुँह ना शोभा दे। नहीं, नहीं, अब तू देख लो ना, चला। वैसे अम्मा, पतोहिया बड़ी संस्कारी ली आई हो। हाँ, अम्मा, पतोहिया ऐसे है ये, हाँ। हे अम्मा हो, हम तो जितना अपने मम्मी के गहना चुरा चुरा दे, बस अपने पतोहिया के ना हमरे दादा ला सेट कर दे। किनारा वाला चड्डी सिल देबू। अम्मा। कैसा नारा वाला? जोन हियाँ तक लटका रहत है। अरे, वो डोरी कह जात है। घाय डोरी। जब तू खुद पढ़ लिख के तोरे बोले के तमीज नाहीं है। वैसे पे संस्कारी पतोह लिया हो, हमरे बाबू ला सेट कर दे तू ना, और संस्कारी हो जाइए। अरे, हम माने लगा, वही नाते हम अनपढ़ पतोह लेके आए हैं, ये तो उनका शंका देखा था। पागल हो का बूढ़ा? अनपढ़ है? हाँ। सिलाई सीखे है, तब सिलाई भी ना अनपढ़ जे रहत हुए सीखे थे। हाँ। एकदम पगला ही हो बूढ़ा, तू अनपढ़ हुई गया। अच्छा, जा तू, जा। तो और भाभी कुछ पाहुर ओहुर लियाई रहू? ये बात है, तू कहीं ना। अम्मा मर गई, नहीं। कुछ दे दे। का? कहा था अम्मा कब्बे से आहिन, पानी वानी ना पियबू, नहीं? ना, हम अपने घर पानी ना पिया, एक दिन पानी पिया, रोज रोज पड़ती रह तो। जाई पानी ले आई का अम्मा? नहीं, नहीं। हाँ, हाँ, भाभी जा लिया आवा। अब बताओ, तोहरे घरे को भूखा पियासा है, ओका पानी वानी ना देबू? लेके आवा। हाँ। बाप रे बाप। लेकिन हमारे अड्डे के चली गई, ए पानी अम्मा, आ गया। देखा तोहरे पप्पा कैसे संस्कार सिखाते हैं। मान ल केहू आए के तहार मामा मौसी केहू आए के देखे आए, पानी न देखे के। और वैसे भी अम्मा तोहरे घर में लागत बहुत गर्मी। हाँ बेटी, गर्मी एसी कूलर ना पाइन का? अब भाई रखे है घर में पठवा। हाँ, बूढ़ा तो सही भी नहीं करी। और अम्मा, कहा थे अब भौजी के पानी वानी ले आई, ना चलते घरे अब। जा, अच्छा, जा। जाइए अम्मा। हाँ, जा, जब अब पानी, पानी घरे में बात नाई में, नले बह जाती नाई। हाँ अम्मा, तू ही लइके आ जा। तो जा, जा, हम आपके बात किया, तो जा। पहुरा पहुँचाए दूँ। हाँ, हाँ। तो बूढ़ा एक बार तो चलते चलते भौजी से दुई बार। अरे रुका, रुका, रुका। भौजी पानी रखा पहले। पी ला पानी, तू ही भी लावत रहे। पर्सनल बात करे के बा। का भवा? मैं खटिया पे चला ना, यहीं रहा। ये तो जितने छोट बाइन, उतने खोट बाइन। कहाँ बैठबू? यहीं बैठबू, कहाँ बैठबू? नहीं, हम जाते अपने अम्मा के लगे। सुने, कहू जिन केहू से। अम्मा, अम्मा। सटी काहे आवत, उधरे रच के खड़ी है। भौजी हऊ, जानतू, तहार अम्मा बड़ी खोट है। का भवा? जानतू ना, तहार तीसरा बियाह भवा। हाँ? हाँ। तीसरा बियाह मतलब? दो जने की बुढ़िया ने दहेज उहेज कुल लइके, ओकरे बाद कुल उनका सबके मार मार भगा दिहस, तब मारे डाले दो मिली के। तू झूठ बोलती हो। हाँ। हम ऐसन कौनो बात तबे कहा थे। अगुआ कुल बताए होते ना हमरे मम्मी पापा अगुआ से। पैसा दे भकाई ले रही। जानते हैं तू बड़े घरे के हो ना, एक मारी। एगो मारी खातिर हमरे बाबू से बियाह कई ले। नहीं, हम इतना गलत काम ना करब। तू जा हमरे घरे से। तू मराबू? नहीं, तू जा हमरे घरे से, हट। और गाँव की बुढ़िया कैसे मारत रही? ऐसे चक्कू जले, ऐसे, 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 ऐसे करके मार डाले। तू जा हमरे घरे से, तू जा, पानी जिन पिया, तू जा हमरे घरे से, हम अपने अम्मा सब बताई, हम अपने अम्मा सब बताई। अरे अम्मा, जिन बताऊ। नहीं, हम सब बताई। न बुढ़िया न, जौन बेल तोका मरवइया रहे, यही लागे मार दे, कहे कि तो जान के मार पहुंच के उसका ही देही। तू जा हमरे दुआरे से पहले हटा, तुरंत जा हटा। अच्छा, हटा भौजी, का पहुरवा दे है? नहीं, मेरे पाहुन नहीं। हमार आदमी चौथा बियाह करे हैं। हमरे मम्मी पापा के लागत पता रहा, बतावे के चाहे। हमरे में का कमी रहा? हमार आदमी चार बियाह करे हैं, लिया के यहाँ बियाह कइ देन। अपने मम्मी फोन कइ बताई था, हमें लागत अगुआ कुछ झूठ बोल बोल बियाह कराए दिहन। ये करे, लड़की सही कहा था। सही हो। अरे उ गई हो, लड़किया गई, पानी न पियो, गई, आवा हाली से। अरे का भा, का भा, का भा, का बताऊ, का भा? अम्मा, तू सब झूठ बोल बोल के हमार शादी कराई दो। कैसन? हमें सही सही बतावा, तोरे बेटवा कई बियाह करे हो, हम तीसरी यही। अरे मोरी बहिन, वो आई गई कुकरिया झगड़ा लगावे तोसे। अब हमें पहले हम बियाह किए है, हमार बेटवा तीन बियाह किए तो बुढ़ा न जाते ही। अब तोरे आगे तो वही एकदम लड़की लागत ना। अम्मा, लेकिन उ कहा दिन तार आदमी तीसरा बियाह है, दो मेहरारू आ रही हैं, बुढ़िया चक्कू चक्कू मार के उनके छुड़वाई दे। अरे तो पागल भई हो, वो अब आज तुम्हारे घरे आओ तो का काटी हम। अम्मा, हमार कसम खा, सही बात है ना? तोहार कसम, अपने बेटवा कसम खाते ही, तोहार का कसम खाई? हम अब कैसी गलती से, हम गलती नहीं करी दूसरे लड़की से। सॉरी अम्मा, ओहे हमसे कहत रही कि अपने आदमी के छोड़, तो थोड़ से बुढ़ानन भले से हमरे बाबू से बियाह कइले। और यह है, हमरे सौनो बोलत है यही से। हमें लागत हम सुंदर है ना, वो सोचत है कि हमरे बाबू से बियाह कइले। हाँ, और उनका न दांत न भाड़ कुछ नहीं है। आजू से अम्मा हम बाहरे ना निकरब। तो हम पहले समझाए रहे ना कि तू बाहरे जिन जावा करा, क्या जने इसे चल लड़की तो देख लेंगे ना, तो हम बेरा कहा। ठीक बा अम्मा, चलो बाहरे चल जाए। चली छते पर हम जाती बैठब कोने में। हाँ, तो कोने में वैसे जा। नहीं, हम जाते छते पर कोने में रहब, हम ऐसे अब ना रहब, हमें सब कैसे से भगाए रही हैं। तू बाको जिन। हम ना भागम। हाँ, तू बाको जिन। हाँ। पढ़े लिखे वाले ना है, तू सही है।